हाँ, जाना कहा थे बड़की जिज्जी ना, बुढ़िया से बुढ़िया से हम कचाए गए, कचाए, हाँ। आज जाब ना, धान में बैठा ना, बिया हुआ उखाड़ब, हाँ। ठीक कहे हो जिज्जी, तू ही आग बैठी हो सब जनी, हैं। जिज्जी तो तीनों पतोहिया नहीं रहतिन, कैसे करवा लेती। मना हो, देखो जिज्जी, हमार सलोनी के बापा फोन कइके हमरे सामने कहीं स्पीकर पे फोन लगाए रहिन, कहिन, "अम्मा रे, दू चार मजूर लगाए ले तू, उन्हन कब तक बैठइहैं, इतना घाम होत बाटे।" कही, "नाहीं, नाहीं भैया, अब बैठ जाए, ज्यादा नाहीं बाटे, अरे फटाफट बैठाए ले।" देखत हो जिज्जी, मने इहे मेर कहत ही बूढ़ा। आ तहन हमरे सलोनी के बापा तो समझती नाहीं, राम जाने ई नाहीं कहतिन ना कि मेहरारू उनका खतवा में पैसा भेज दिए, मेहरारू मनी मजूर लगाए ले। जिज्जी, मर्दवन का नाहीं गलती बाटे, कुल गलती मेहरारुअन के बाटे। कहो हमारे जिज्जी मने इतना इतना सुंदर हमरे है, गाँव भर में 20 करोड़ को गाँव बा अपन, केहू बा हमरे यस के पतोह है जिज्जी, अब बताओ ई। इहे तो, इहे रे लड़के, इहे बुढ़िया भतरा काटी समझत नाहीं, हाँ, हमरे सबके मजबूरी, हमरे सबके गोरैया देखत नाहीं, खाली हाय काम, हाय काम, हाय काम, केतना पतोहन से काम करवाए ली, मनई मजूर न लगावे पड़े। तबे राम जाने हमरा बहुत पितकोप चढ़त बा, जाब हमहू नाहीं, जाती बैठ के नाचब गाए मंजूर बा, बजा सोई जाब मड़ई में, वही जो मन कहे तवन बूढ़ा छटपटाए, छटपटाए मछरिया से। हाँ, हमारे जिज्जी रामो राम कहती सब नंदिया, नंदिया के सिखाए रही हैं, नंदिया के सिखाए रही, बुढ़ंची टुढ़ंची ते करे घरे रहे, नी प्रकार खाना बनाई दे और जाए ना बैठावे। कहो हमारे जिज्जी, आवा तू साल साल भर, दू दू साल भर रहा तू, थरिया थरिया दिन भर में कई के थरिया खा ढारती हमारे जिज्जी, तो करे नहीं चाहिए। अरे नंदी नंदा रहत हैं, तनी हेल्प करवा देथिन, सहारा रहते ना हमारे जिज्जी। आखिर में बुढ़िया यस के तो नंदिया के तो नाई ओकर बतिया मांग रहा। नंदिया सोचे होत हमार भौजैया इतना करा थी, हमें बना के खियावा थी, हमार इतना आदर सम्मान करा थी। कहो जिज्जी, केहू केहू भौजाई अपने नंदिन के रहे दी? हमारे जिज्जी बताओ ई, वह देखे रहन सुखपट्टा के, अरे हमारे ददई, उनके बहिनिया आ रही, उनके मेहररुआ, या काम नाई छोड़े हमारे जिज्जी, रोज रोज गरियावा, रोज घुआ घिया करे हमारे जिज्जी, एकदम सात पुहुत तक नूट धारे बेचारी का। अब हम केतना बार कहन, अब काव कहबे करी हमारे जिज्जी, जनबे करत है, भतरा काटी केतना लड़ाकुली आटा जुटता जुटता लड़ लिया दी चट्टा पट्टा, हाँ। और लड़े चाहत रहे हमारे जिज्जी की नाइत का हम उसे जीत नाई पाएब। अरे बस अखिए दे दे भगवान उनके ज्यादा तेज बाटे और कमवा बुतवा तर नाई के पौती हमारे जिज्जी, उहे नंदिया ना करे तो राम जाने दीदी अन्न की एक दाना नाई उनके घर में। हाँ हमारे जिज्जी वैसे उनके सुखपते का, अरे हमारे जिज्जी सुखपते के बिटिया आ रही हमार दीदी। राम जाने दसो दिन नाहीं रही बेचारी, ओकर भौजइये यस घिन्नी घिसाइन ओका, यस राम जाने गरियाइन, कुल कुल हाल करिन हमारे जिज्जी। तो बेचारी से रोवत रही, कुल बतावत रही, हम कहेन का करबू बच्ची, जेकरे माई दादा नाहीं रहथिन ना, भौजाई वैसे करथिन, मने हमरा सब नाहीं कहत बच्ची, हमरा सब चाहे सास ससुर रहे चाहे ना, हमार नंदी नंदा अइहें तो उन्हें अच्छे से राखब। हाँ, आखिर में माई बाप के जाए बदिया भैया भौजैया रहथिन, तो हमारे जिज्जी कौनो गलत कहत है? अरे तब का केहू के बिटिया बहिन हो, दादा से नाई करे चाहिए। अब्बा हमरे ही सब जाई अपने सबका नैहरे आए, तो हमरो भाई भौजाई ऐसे करे तो केतना दुख लागत है ना। तो ऐसे सोचे के चाही जानी, कुछ भी झगड़ा कर लिया ना तो लेकिन उल्ट के जवाब नाई देवे के चाही। हाँ, उल्ट के जवाब नाई देवे के चाही जानी लड़का देख ना। आ कब्बो कब्बो हमरे ना रहते मैं ई कुल काम तो तोहरे से बिल्कुल ना करी दादा, बड़ा बड़ा पाप के काम हुआ ई कुल करब। अरे बाटू हमारे जिज्जी, मने हम ई कुल करम करे जाब जिज्जी, हमरा इतना दया लागत है, चाहे कहीं भी हुआ जिज्जी, ई कुल हम नाई करे जाइत है। अच्छा ये हमारे जिज्जी बहुत बतुआइले वागे दूसरे के बात। हमारे जिज्जी हो एकाध गाना गौती, ओकरे बाद चरित कूलर लगा सूता है। अब बूढ़ा छटपटाए छटपटाए हेरती रहती, हमरे सब जनते नाही कि यहाँ आ है। सही कहत ललकी, आज न नचनी न नाच नचाए ना तो हमरा नाम मोटका देवी नहीं। बाजार चले जाना प्यारे सजनवा, बाजार चले जाना प्यारे सजनवा, बाजार चले जाना प्यारे सजनवा, प्यारे सजनवा हो प्यारे सजनवा, दुलारे सजनवा, मनमोहक सजनवा, बाजार चले जाना प्यारे सजनवा। हल्दी ले आना, धनिया ले आना, हल्दी ले आना, धनिया ले आना, मिर्च नहीं लाना प्यारे सजनवा, मिर्च नहीं लाना प्यारे सजनवा। बाजार चले जाना प्यारे सजनवा, बाजार चले जाना। जीजी, जब कहिया खेतवा में बैठावे चला जी धनवा हमारे जीजी केहू के, तो यह गनवा गाय दू हमारे जीजी, हमरे सब पुरवाई देब। राम जाने वहाँ के मेहररुआ सुन के तबाह हो जी, तबाह करा ना, धाँय धाँय उड़ी। अरे हे, कहाँ है और ये, कहाँ है और तीनों माई लुआ, लाला के नानी लुआ, कहाँ है और ये? हाँ? देखो हमारे जीजी, बुढ़िया टूढ़े केतना नाक बाटे दादा हो, सूँघा सूँघा चली आए, चली आए दादा, अब लागत बा लइके जाई घेराई के राम जाने, ये सब बचन कमवा ना करे पड़े, लेकिन बुढ़ंची बुढ़ंची समझत नाई हमरा सबके मजबूरिया जीजी हो। अरे भक, नाम कलुआ के मना करे, कलुआ तहू न बताए। आ कुल मिला के कौनो जनबो नाई करतिन, कैसे बुढ़िया जान गए दादा। अरे ओकरे पास बड़ा दिमाग बरिया, हमरा बुढ़ंची के पसवा लड़की देखना। अरे ये देखे है, देखे हमार बुढ़िया केतना दिमाग लगावत है। राम जाने लायक ओकर दिमगवा छोरे के परी। हाँ? कहाँ लोला लाल का नानी लोग हैं, मने यह टोला से वह टोला तक हेरेन, घारी में हेरेन, वह घरे हेरेन, खाबे के लगे हेरेन, कहूँ हो सका थरिया थरिया खात हुए माई लोग हैं। यह आके लुकायन हो भौजी लोग हैं, मने हो देखा दादा, हुआँ कब्बस कब्बस हम परेशान हैं, कलुआ से कहा थी जो हेर ला रे अपने बड़की माई के, अपने भौजिन के हैं, वो नहीं दहिजरा पूत, वो मोबाइल चलावे गना सुनत बाटे हैं। और माई लोग लुका लुका यहाँ बैठी हैं कि धान बैठावे के ना पड़े हैं, खाली खाली चाउर गुटका के पड़े। हाँ, थरिया का थरिया। बुढ़ैया के बात तू कान खोल के सुन लिया, हाँ? ए, तुम्हें तो हम बार बार कह चुकी, लेकिन अब की बार पहिला आखिरी बार कहा थी बूढ़ा कि हम धान नाई बैठाएब तो नाई बैठाएब, नाई बैठाएब। जब तक चार मजूर लगाएबू नाई बूढ़ा, तब तक हम धान बैठाएब नाई, चाहे बियवा वहीं ओथिर होके जर जा, पियराए जा, जवन मन कहे तवन होइ जा बूढ़ा टूढ़ा, हम नाई बैठाएब तो नाई बैठाएब। मने हो देखा दादा, तीन मनई 4 बीघा बैठाए लेब दादा रे दादा, हाँ? मने तुहू सोचा बूढ़ा, मने हमार पतोहियन के कवन हालत होई, कवन हालत नाई होई। मने हो देखा, अपना अपना तो कब्बो धान बैठाए नाई हो, तो का पता चले, का पता चले बुढ़ंचा? जा तू नाई बैठाओ, अकेला बैठा ले 4 बीघा, हैं? अगर सिल माई के दूध पिए हो, जा बूढ़ा। हाँ? अरे ये मोरी मैया हो, अरे हमार बपई हो बपई, अरे हमार दादा, ई कवन मेर, कवन मेर बोल दिस भतार काटी हमार पतुआ हो कि दुश्मन हो दादा। मने आज तक हमार सास नाई हमें बोली स्वर्ग सिधार गई, ये भतार काटल लोले लाल के नानी कवन हो रे बोले वाली हैं? मने हो देखा दादा, है इतने सीधी सादी बूढ़ पाई तब ये कुल कुल करम होत बाटे। मने तीन जनी बैठा नहीं पे 4 बीघा धान, अरे खान तो तीनों जनी खाती 4 बीघा, गौवा में के बोलाए, अगर मजूर बोला ले ओकरा खाए के भतार काटल लोग हैं। आय, मच्छर मारवा के बिटिया, छछुंदर के बिटिया, ढगरहिया लोग। बूढ़ा हो, कहा थी इतना अनाप शनाप न बोलू, हाँ, न तो पकड़ के झोटा ही लतिया ढाब, राम जाने यह मार मराइब, यह मार मारब कि तोहार अंग अंग पिराई, बता देते बूढ़ा हो। हाँ, अब अलग हो जाए पूरा अंग अंग, हाँ। एक बार कई दिन तोहरे समझ में नहीं आता बा, बूढ़ा तोहरे भेजे में नहीं घुसत बाटे, चुपचाप मार के ले जाए, नहीं तो वह लातन, वह जूतन देब के राम जाने तोहर भागत रास्ता नहीं मिली, हाँ। मने हो देखा तो कई कई बार मिना कहन कि हम नाई जाब धनवा बिठाए जब तक चार मजूर करबे नहीं है। मजूर लेके आ रे बुढ़िया टुढ़िया, मजूर लेके आ जना है बोलावे रे भतार काटी, बताओ ई। आज तोर एक करम नाई छोड़ब, हाँ, बहुत बहुत तोर इज्जत कइले ना, तोर इज्जत नाई करबे बुढ़ंची। रह जा लोले लाल के नानी मच्छर मारा बिटिया, रह जा, तोहर भतारे लगे फोन करी थे, हैं, कि अपने माई के सिखात है मोबाइल में रोज बतुआ बतुआ संझा सबेरा, रह जा, तोहर एक करम नाई छोड़वाई। अब बूढ़ा जा, जौन करवा धरवा खोई ना करवा धरवा ली, हाँ, हम कहूँ डराए तो नाई, ठीक है बूढ़ा, हाँ, हम कहूँ डराए तो वराए तो नाई, तोहरे बेटवा वेटवा से, हाँ, हम धई के तूर तार दिए, अबन का हमें समझे।